मूड़ मीज। चाय न पीबू? चाय पानी बाद में, पहिले थकी है, शरीर के आराम चाही। चला ठीक भैया, तो गोड़ मीज। ए भौजी, हम आवत बाटी खेते में से। हम कहा था गोड़ मीजे के रे? क्यों रे? इन जल्दी मीज। हाँ, हाँ, हाँ। अइसन सुख त हम हेरत रहे, कहिया मिले जिंदगी में। रच के जल्दी जल्दी बाला, हथवा में लकवा धरे बा तोहरे। चुक त गा, एक काम कर, आपन हथवा डारा, उहू बाल दे। आपन हथवा तू डाल दा। अउ सुना, कोयर बाले के बाद ना भैंसी कोयर डाल द्या, ओकरे बाद हमार धोती है पछारे के, धोती पछार द्या अउर बर्तन कुल निकाल के माजी डाल्या। अब पूजा करू भैया के, काम कुल हमसे करावत बाटू, जाओ रही भैया कह दे, ओए कुल काम करही। हमार काम रहा कोयर बाले के, और कोयर बाल के फेट हो गई। नाही तू काउ चाहत हा, तोहार पूजा कइ लेइत हम। हाँ, अगर हमार पूजा करे हो तू, तू जवन जवन कहा तू, तोहार कुल काम करित, तोहार लुआ पछारित, साड़ी पछारित, खाना तक बना देत, कुल काम करित। बियाह भवा बा तोरे भैया से, आ करवा चौथ मनाइत का लुटाऊ तोरे साथे हम। हाँ भौजी, उ त कहत बाटी, अगर हमार पूजा करे हो तू ना, तू आराम से गद्दा बैठ के आराम कर तू, पूरा काम हम करित। कमो लेकिन तू करबा। काम ना करब, कौनो कीमत में ना करब। कैसे ना करबा? तू मार देब तोहार फाट जाए मुँह सु, पहिले बताई देतई। हाँ। कुल काम कई ना आवा। भौजी देखा, हमरे गुस्सा जिन लगवा, अगर हम गुस्साइ गए ना, आ सनी देओल के नाई, ये उखाड़ के मारब तोहार मुड़ी फूट जाए। बोलाई तोरे भैया, बोलाई? का बीच में भैया के बोलावे लागत झूठ नहीं। तू मरबा हमका? क्यों रे? तोहार बड़वार भौजाई है, बड़वार भौजाई महतारी समान होतिन, और तू हम कैसे बोलता, हमरे ऊपर हाथ उठौबा? अगर हमका मरबा, समझ अपने महतारी तू मारा। भौजाई है तब इज्जत ही करते, अगर दूसर के होतू ना, मुड़िए हम डाई बाल दिन होई। हाँ, तो हमहू तोहार 36 टुकड़ा कइके ना ड्रम में फेंकवाइन देई। हाँ, तो चला ठीक है, जा एक लोटा पानी लेके आवा। थक गए बाटी पूरा कोयर, इतना बलवाई दिहू है। पानी हम लेके आउब, तोका चोकाउब, तोका पानी चोकाई हम? तू जाके ना ले पावता, पी ना पावता, हाँ? अरे भैया, इतना पूरा काम करते, एक लोटा पानी दे देबू, छोट ना हो जाबू। हाँ, तो पहिले जा हमार साड़ी साया ब्लाउज धोवा, ओकरे बाद बर्तन माजा, घर में झाड़ू पोछा करा, ओकरे बाद तोहे पानी मिले। देखा, आज हम कौनो काम न करबै, न तहार साड़ी पछारब, कुछ न करबै, अब पंचायत हुई जाए चले। काहे के न करबा? आज कौनो तहार बरत है, आज तू के बरे भूखा हाँ? हाँ? हाँ। देखा ना, हम भूखा ही न पियासा ही, जौन हमार रोज काम रहत है कोयर बाले के, अब बाल दिन बाटी, अब दूसर कौनो काम हम न करबै। अगर तोहे काम करावे के बाटे, अब भैया के बोलवाई ले, उनसे साड़ी पछरवावा अपन, चाहे बर्तन धोवा, चाहे खाना बनवावा, हमसे कौनो ना दिक्कत है। घरे काम करे रहबा कलुटऊ ना, तबे तोहार बढ़िया बढ़िया रिश्ता हुआ है। जौन भी आवत हिन, तोहार एक त सूरत शकल सही नाहीं ना, ऊपर से तू भांटा भरे कहाँ। अगर लड़की के पता चल जाए तू बर्तन माजत है, खाना बनावत है, साड़ी लत्ता धोवत है, तो लड़की तोसी फिर बियाह कइ ले। देखा भौजी, हमरे रिश्ता के चिंता जिन करा, हम आपन रिश्ता खुद हेर लेबै, तू आपन देखा। खुद हेर ले। दकजनी कौन लड़की इनका पसंद आए? करिया कलूटा है, ना सूरत ना शकल। जब से तू हमरे घरे में आई बाटू, कहाँ कौनो काम कर दी, कौनो काम नाहीं करतू। पूरा दिन भैया से काम करबू, काल तो भैया के पूजा कर लियो, आज हमसे काम करावत बाटू। नहीं तो आज हम तोहार पूजा कर ले। अरे हमार पूजा जिन करा, लेकिन हम काम वाम ना कर पाओ, हम जात बाटी बस। जात ना यहाँ, लाई जा हमार धोती पछार के आवा। अगर हमरे धोती में रचकौ जोन है, चिट्टा बुंदा लागे ना, कुछ दाग लाग तो तोहर चप्पलो से मुंह पीटा। कुछ ना पछारब, जब लेके आओ पेट्रोल, तोहरे साड़ी डाल के फूंक देबै। मर जेब ना भगवती गाड़ू, मरिन जाबा उफर परौनू। कौनो काम कहीं नहीं बहुरा सुनबे नाहीं करत। पेला आया के एक टाठी भगवती गाड़ू तोका चपाउब। कुकुर कत्तौ के। काम कहा त गाड़ी मिर्ची लागत छनछनी बाढ़त है। खाए खात भौजी पहिले हमहिन के दू भैया के जिन दू। आया ले हरा संतू। आई एकर अचिक राक्षसवा पपिया के देखी ले, 12 बज गवा बाटे, अबई पसर के सोवत आए। दुनिया के मनसेधू खेते में जाए जाए काम धंधा करत आए, अपने अपने मेहरारू के काम करत आए, लेकिन इनका कौनो गम फिकर बाटे, भैंसा बेच के सोवत आए। हे दहिजरू के नाती। भगवती ग्याड़ू नाही तो, तोहे कौनो काम धाम बा कि नाही जौन पड़वा से मुँह बा के सोवत हाँ? तो का करी, जागी, पहरा देई, चोर आइहन का, जागते रहो, चिल्लाई। ओकरे अलावा और कौनो काम नाई बे घरे? हमका कौनो काम नाई ना, हमका बस चुपचाप खटिया पे सोवे के है, ठीक बा? हमार साड़ी पछारे का है, बाथरूम में रखे जाए, ओका धोई ना आया, और घर में कुल बर्तन छितरान बा, ओका बटोर के माजी डाला, घर में झाड़ू पोछा लगाई दा, ई कुल के करे? साड़ी पछारे बरे करवा चौथ के बरत रह तू हमरे खातिर, हाँ? एक दिन तोहार भूखी रहिले है, तोहार पूजा कइले है, तो तू तो अपने आप के राजा हिंदुस्तानी समझे लाग्या। हाँ, और का, हम राजा हबे कि पति जो होतन ना, परमेश्वर होतन, पति के रोज पूजा करे के चाही सुबह शाम, ठीक है? परमेश्वर सिर्फ एक दिन के लिए होथिन, साल भर में एक बार उनकर पूजा होथे। तू का चाहता है, हम 12 महीना पूजा पाठ करत रही हो? अगर तोका अपन साड़ी धोआवे का है, साया धोआवे का है, बर्तन मजवावे का है ना, तो हमरे बरे करवा चौथ के बरत ना रहा करा तू एक दिन खातिर, ठीक बा? हाँ, तो हम अगले साल से ना रहब। हाँ, तो ठीक बा, ना रहू। हाँ, हाँ, तो जाइके ओकर काम करा। हम ना करब। काहे के ना करबा? अरे भैया, ना करब, हम तोहार साड़ी ना धोइ पाउब। अगर तोहार साड़ी धोउब नलका प, गाँव के सारा मनई अइहैं, कहिहैं हो देखा, काल एकर मेहररुआ निरजली बरत रही, आज साड़ी धोवावत बा, बर्तन मजवावत बा। बाथरूम में टटिया लगाई ले, केउ ना देख पाए। हमार बदनामी होए, हम ई कुल ना करब। तोहरे बरे काल हम निर्जल उपास रहे हैं, सबेरे संझा तक कुछ खाए नाही, तोहरे लंबी उमर के लिए, ताकि तू स्वस्थ रहा, ठीक रहा। और आज मेहरी बरे तू काम करे ना जाता है हो। अरे तू हमका मारू अमर कइ दिहू एक दिन करवा चौथ के बरत रह की। छछंदी मेहरारू के तरह ना खड़ा हो, छछंद जिन खाया, जाए सीधे से काम कहीं ना होता है, जे रुकनाथी तू। एक दिन के करवा चौथ बरत रहे से ना, पति के उमर ना बढ़ जाए, ठीक है, सब ढकोसला है, फालतू है। ना मजबा तू बर्तन? ना माजब। ना मजबा? नाही, ना माजब। ना मजबा बर्तन? अरे भाई रे, अरे भाई, अरे भाई रे, अरे भाई। पूज ले है, जिंदगी भर तोहार पूजा करब हम। तू चाहे हमके जितना मारा, चाहे जवन करा, हम हे जानू, अबे तक तू सोवा, हाँ? हाँ? तोहरे बारे जानता, आज हमनी के नाश्ता बनाए, तोहर फेवरेट खाना बनाए है। तू हमार स्वामी हा, हमार पूज्य पति परमेश्वर हा, हमार जिंदगी हा तू। तोहरे बिना हम जो ना जियब ना, और तोहरे बिना हम मरब ना, ठीक है? और जिंदगी भर तोहर पूजा हम करब। जैसे काल करवा चौथ मनाए ना, वैसे आजो करवा चौथ मनाउब, तोहर जिंदगी भर पूजा करब। अब भाई कैसे बदली? अरे भैया रे, अरे भाई। अरे हम ऐसे कुछ बोलत रहे। बोला मजबा कि ना, बोला, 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 जल्दी बोला, बोला ना, मार दे। हम ना माजब, तू चाहे हमका जान से मार देबो, लेकिन हम बर्तन ना माजब, साड़ी ना धोब। तू बर्तन मजबा और साड़ी धोबा। अगर बर्तन न मजबा, साड़ी न धोबा ना, तो हम तोहार जिए मोहाल कर देब। न मजबा, बोला जल्दी। अरे भाई रे। गाड़ू नहीं तो बर्तन न मजबे नी बहुरा, बर्तन न मजबो भगवती गाड़ू नास पीटू। नहीं। काहे के न मजबा? मार खाई लेबे लेकिन बर्तन न मजबा तू। नहीं ना माजब। कैसे न मजबा? काल तोहरे बरे भूखी रहे, तोहका जौन है अच्छे से बैठाए, आरती उतारे, पूजा पाठ करे, अच्छत छिड़के, फूल छिड़के, त अपने आप के राजा समझ लेहा जिंदगी भर। हम तोहर पूजा करब। मार भौजी, और चाप मार, और मार। काल जब भौजी करवा चौथ के पूजा करत रहिन, छते पर थमे भगाए देन, देखे नहीं देन, कहेन रड़ुआ अगर देख लेन, पूजा असफल हो जाए, अशुभ हो जाए। और मार भौजी, और मार। दबाई तो ना बोल दिए हम। हम तो कहत बाटी, हे फरसवा दिन के गटई काट दे। तू हियाँ के ज्ञान देता, हाँ? हाँ, ज्ञान देता, हाँ? तोहका कहे बर्तन माजी ना आवा, हमार जाए के कपड़ा धोई ना आवा, त नाही गया। आए हियाँ ज्ञान देता हमका, तोहका का लगत है, तोहका हम धुनब, तोहका लाते मुँह का मारब। अब मैं का करी, मार दो, हमार कौन गलती है? गलती तोहार बा, तू माज ले हो तो तोहका हम कितना मारी? अगर तू हमार पूजा करे हो, तू तो हम माज ले, भैया के पूजा करे, जा भैया से काम करावा। सुन ला, सुन ला, दहिजरू ना, सुन ता का आया, आया ससुर मजा ले आया तू, हाँ? तू इन तो मैं भगा दी रहा। हाँ, तो जौन है तोहार बियाह ना है, तो अपन बियाह करा, रंडुआ है तो मजा लेन जाए। कहाँ से करी? अगुवाई करते नहीं बैठे तू। हमार बात सुन ला। हाँ। अगर आज बर्तन चूल्हा ना भवा, कपड़ा हमार ना धोवान, तो हम तोहका छोड़ के जाइए, जिंदगी भर तोहरे हियाँ लात रखे ना आऊ। एका हैजा गाड़े के तना मारे, तना मारे है, लेकिन ई काम के लिए राजी नाई होता है। अबे तक त हाथे से मारे है, अब चलता ही लाठी न लाठी मारब ना, इनका बेड़ कई देब। कैसे ना करी घरे काम, इनका करे के पड़े। कहाँ गवा दहिजरा के नाती? लागत है ना हमरे डर के मारा कत्तौ लुक गा है, लेकिन इनका नाई पता है, चाहे मूसे के बिली में घुसा होई ना, उहूँ से इनका हम हेर के निकाल लेब। जियो मेरे शेर, जब जागो तभी सबेरा। अरे हे रे, हे दहिजरा के नाती, ऐसे कपड़ा धोई जाते, ऐसे? अब हाँ ये लठिया चापि देब तोरा मुँहवा में। अगर अबहीं तू साड़ी न धोत होते ना, त लाठी लेके तोका हेरत अउतई रहे, ऐसे मार देइत ना, मुड़वा तोहार भेलाई जाते अमरूदे के नइया। अरे तो भाई, जवन काम रहा करे, बताइ दे करा प्यार से, का हमका मारे पीटे लागत हो? हाँ, तो जब प्यार से समझ जाबा, त हम का करी, तोका मरबई करब। और पेटीकोटवा के धोए, तोहार बाप? कब से तू कोट पहने लागू? कोट नाई, साया जेका कहत हन, उही के नाम है पेटीकोट, ओका इंग्लिश में कहत हिन। अच्छा, मतलब साया के पेटीकोट कहत है? हाँ, आ तू ना जबान कम चलावा करा, काम ज्यादा करा करा, ना तो ये लठिया चाप देब मुँह हम तोहरे। करत तो ही। हाँ, अगर ऐसे कुल काम करे रहबा ना स्वामी, त अगले बार फिर तोरे बरे करवा चौथ रहब, फिर तोहार पूजा करब खूब अच्छे से। बस एक दिन? हाँ, त और का तोहार जिंदगी में पूजा करी? 365 दिन में एक दिन पूजा करबू, 364 दिन लतियबू, कपड़ा धोबू, साड़ी साया धोबू, बर्तन मजवाबू। हाँ, तो वही एक दिन तोहरे लिए स्पेशल रहत है, समझा कि नाहीं? रोज रोज कौनो मनसेधू के पूजा नाहीं होत, तबो तो हम तोहर एकदम विधि विधान से करी थी। कुल मेहररुअन सही से पूजा नाहीं करतीन, एहर ओहर के बहकाई देथिन। हाँ, तू बहुत बढ़िया से करत हो ना। हाँ, तो हम तोहर बढ़िया से नाहीं करे हैं, आरती उतारे, तोहर खूब बढ़िया पूजा करे, तोहर गोड़ छुए, आशीर्वाद लेहे, और का चाही? का तू हमरे मूड़े बैठ के चुरबा? कितना बढ़िया करत हो ना, उ तो पूरा जनात बा। यहर वहर कुल चारों ओर पिरियात है, एस मारे बाटू। हाँ, तो तू वैसे करमई करा, हमारा जब और सुनता है स्वामी। हाँ। अबे घरे में कुल बर्तन पड़ा बा माजइ के, एका करे के बाद ना बर्तन माजिन आया और खूब बढ़िया के ना हमई रसेदार खिचड़ी बनाई दे, हाँ? चला ठीक है। हाँ, पतलाई बना, हमार पेट झरत बा। ठीक बा भैया, तू जौन कहबू हम तौन बनाई देब, ओकरे बाद तोहार गोड़ो दबा देब लास्ट में। कुल करे, लेकिन गोड़ मतलब घरे में दबाया, बाहरे दबउबा केहू देख लेही त कहीं बेचारा मेहरारू गुलामी करत है। चला ठीक है। ठीक है, समझ गया है ना? समझ गया है। हाँ, तो जल्दी जल्दी हाथ बढ़ावा। ठीक है। हम जाता ही। आ गया स्वामी। हाँ। हमार धोती धोई दे, हाँ? हाँ। पेटीकोटो धोया? हाँ। धोए के अच्छे से घामे फैलाए हा कि नहीं? एकदम बढ़िया से घामे फैलाए बाटी। हाँ, अगर ना झुरात हम कल काव पहिनब? एकदम घाम डायरेक्ट लागे तोरे धोती पे, 2 मिनट में झुरा जाए। हे स्वामी, सुनत हा? हाँ। तोहका मारे हमार देहिया बहुत ज्यादा पिरात है, थक गई ही, काम करो, गोड़ो हथो दबाई दे रच के। हमका मारू और थक गऊ? हाँ, बहुत ज्यादा थक गई, हथो गोड़ो ऐसे पिरात है। मारे थक जात हन मनई। हम कहत है जितना काम ना उतना करा कर, हमसे ढेर के बकवास नाहीं। चला ठीक बा। हाँ। यह साड़ी धोवावा, साया धोवावा, बर्तन मजवावा, गोड़ दबवावा, ओकरे बाद एक दिन करवा चौथ के बरत रहा। नाहीं त का डोंगरा के बाँस चिरबई, कैसे छुआ तार के सहेज दबावा। शाबाश, शाबाश, जियो बहादुर। गाँव तू अपन नाम रोशन कइ देबा। दुनिया मनई नौकरी पाए के गाँव में नाम रोशन करत है, लेकिन तू मेहरारू गुलामी कइ के, मेहरारू गोड़ दबाए के गाँव में नाम रोशन करबा। भौजी, हम तोहे कुछ नाहीं कहत बाटी। हमरा बहुत इच्छा रही शादी करे के, लेकिन भैया की करतूत देख के ना, भगवान कसम खाए के कहत बाटी, हम तो शादी कभो न करब। भैया अपन भैया करे मेहरारू गुलामी, हम तो शादी नहीं करब। मतलब दूसरे के घरे के बिटिया बहिन तोहरे हियाँ आई ही, उनका नौकरानी बनाए के खटउबा, और तू सब एक एक ही हुकुम डोलउबा हो। अरे नाही भौजी, तू हमरे घरे के लक्ष्मी हऊ, तब तो भैया तोहार गोड़ दबावत हन, तोसी कोनो काम थोड़ी करातन, कुल तो भैया करत बाटेन। वैसे ही लाठी तोका कैसे देखात है, ठीक ठाक बा कि नहीं? ठीक ठाक बा, लेकिन एमे तेल नाहीं लगा। कायदे से बोला, सही से बोला। ये आई के ना बोली जिन बोला, कुल समझ में आवत है जोन जोन तू बोली बोलता। ऐसे मारा फट फट दतवा कुल टूट जाई। रानी हो, गोड़वा ऐसी दबवाई ले, हम जाई ना तोरे लिए गरम गरम चाय बना दे, पकौड़ा छाने आई। गोड़ दबाओ। हे। ए, भौजी का झूठा ही हाथ लगवाबू, अब भैया के हाथ मजबूत बाटे, ओ सही दबाई देही। हम कहत ही गोड़वा दबउबा देवरू। दबाओ, दबाओ, हम ना खाना बना के लाई देब अपने रानी के, भुखाई के होबू। चल तै मूड़ मीज। चाहिए ना पीबू? चाय पानी बाद में, पहले थकी है, शरीर के आराम चाही। चलो ठीक भैया, तू गोड़ मीज। ए, भौजी, हम आवत बाटी खेते में से। हम कहत ही गोड़ मीजे के रे। मीज जल्दी मीज। हाँ, हाँ, हाँ। ऐसन सुख त हम हेरत रहे, कहिया मिले जिंदगी में। भौजी रे, रिस अखियाँ मून तो। काहे के? ए, तब ज्यादा आराम मिले। अच्छा। हाँ, हथवा कैसे ना चलता है? अब हम मारब ही लठिया से मुड़वा फाट जा छिनराहू। जाबा गाँव बिटिहनी देखाई, बिटिहनी छेड़बा, मेहरारू सेवा नाई करे तो का? हम ये तही। हमें सही से। भाई गेहूं बार कुल पाक जाता है। हाँ, तू बड़का जवान बना है ना, नदी गाड़ू।